चली गाँव मा मुखिया जी दुकान खोलिन ही, देखी का का व्यवस्था है। जय राम मुखिया जी। जय राम बचवा, जय राम। का हाल है? ठीक है। ले भैया, खैनी बनाओ तो दोनों जने खावा जाए। ला बनाओ। बड़ा ठीक करे मुखिया जी, जौन गाँव दुकान खोल के बैठे हो। का करी बच्चा, हम सोचन कि जौन है दोनों टाइम मेहरारू से कचर पचर होत रहा, तो कोनो दुकान उकान खोल के बैठा जाए, चार पैसा कमावा जाए, मेहरारू खुश और हमहू खुश। तो मुखिया जी, दुकनिया में का का धरे हो? अब तोहरे अँखिया में कुकुर उकुर मूत गा है, नाहीं बिलगात है। अरे लड़कन के खाए वाला बिस्कुट, नमकीन, टॉफी, चॉकलेट वॉकलेट है। और जौन है मेहरारून का जौन है कुछ सामान रखे हैं, लाली लिपस्टिक लगावे वाला, और मनइन का खाए वाला पान, बीड़ी, सिगरेट, गुटखा, मसाला है, और का है? लगे हाथ बादामो वादाम रख लेक चाही। अरे बादाम, बादाम के रेटो मालूम है? छोटा बादाम 500 रुपया किलो है और बड़ा बादाम 900 रुपया किलो है। आई ना भैया, देखी तो सुबेरे चावल चटनी खाए काम पर जाता है, बात करते बादाम के। ऐसा नाहीं है मुखिया जी, हमहू बादाम वादाम के नाश्ता करीत है, वैसे नाहीं शरीरिया बना है। ई साला मुखिया चारों ओर से पैसा कमात है, तब्बो एके पेट नाहीं भरत है। और एक ठो किराना दुकानो खोल लिहिस, चली एके चूना उना लगाई अब। वाह भाई गजब, अद्भुत, अति सुंदर। मुखिया जी, तू तो चाप के बहाई दिया। आई गा साला ई काला जुबान। मैकू लाल भैया, अगर हमरे दुकान पैसा कोई नजर लागी तो यही कालिवे के नजर लागी। ना मुखिया जी, ऐसा लड़का ना है कालिया। कालिया बहुत अच्छा लड़का है। ला कालिया, एक ठो मोमेंट मंगावा। सिगरेट, सिगरेट पिलाई? पैसवा तहार माई दे गई, तहार बाप रख गया हमरे जेबवा में? हाँ ठीक है, हम कुत्ता लड़का है, लेकिन तोहरे घसन गैंडा तो ना हन। ये तो बहुत कुत्ता लड़का निकले, हम तो जानी बहुत नीक है। हाँ ठीक है, हम कुत्ता लड़का है, लेकिन तोहरे घसन गैंडा तो ना हन। अरे मुखिया जी, तू ढेर ज्यादा ना बोला, ना यही फरिया से तहार मुड़वा फोड़ देबे। जिला में यहाँ 76 दुकान है, लेकिन तुसे खाली प्यार मोहब्बत है तो हम तोहरे दुकान पर चले आए। जा रे जा, जहाँ जाए को जहाँ जा, तोहरे ना आए और ना आए से मेरे दुकान पर कोनो फर्क वरक पड़े वाला नहीं है, जा। 100 घर है मुखिया पूरे गांव में यहाँ, जहाँ तो 50 हमारे घर के है और 50 तो सबके है। और अगर हम ना आइबे पूरा परिवार तो आधा गांव से तो तहार दुश्मनी है और आधा हमार बचा। अगर हम ना आइबे तो ई जौन छगड़ी लेड़ी घसन दुकान खोले है, यही तो बंद हो जाई। अरे कालिया बेटवा, तू खामखाम ऐसे रिसियाए गे, तोहरे दुकान हो, जवन मर्जी जवन खाओ, बताओ का दी? करत रहा, मजाक करत रहा। लावा चॉकलेट वॉकलेट दे खाई। दुई वाली की पाँच वाली बेटवा? अरे ढकेलू के बेटवा दुई वाला चॉकलेट खाई, पाँच वाला दिया, ठोक ठोक के पैसा रखे आई। ले कालिया बेटवा, तोहरे दुकान हो, जवन खाओ, ले खाओ। अरे मैकू लाल, तू खाबा? हाँ, खवाए देबा तो खाई लेबे। खवावे तो मन ना रहा, लेकिन ले खाए ला, बगली में यहाँ ताकत है गटर गटर। और दो। मुखिया चाचा, दो वाला दी, हाँ। खाओ, खाओ, खाओ। मुखिया जी, चॉकलेट खा के मजा आएगा, अभी ताजे लाए रहो, मजा आएगा एक नंबर। अरे कालिया बेटा, हमहू खवाई दो, अकेले अकेले खात हो। देखा मुखिया काका, एक ठो एका चॉकलेट खवाई दिहन, तो ई ललचाएगा, पूरा डब्बा हेरत है। दई दा मुखिया काका, का करे, दई दा। सही कहा तो कालिया बेटवा, ये एकदम भूखा नंगा आदमी है, जवन चाहे जवन मन करावे ले खाए ले। अरे कालिया बेटवा, अतना कुछ खवाए तो दू ठो पुड़िया मंगाई दो। बस दुइये? हाँ, हम दुइये। तो सोचे रहन कि चार पाँच ठो मंगाई दी। ए मुखिया काका। कालिया बेटा, कमला मंगाया। लेकिन वो तो महंगा आवत है। अरे खवाए दो, कबो कदाई मिली तो खाओ तो। अच्छा, दई जा मुखिया काका, कमलवा जैसे है। अरे मैकूलाल काका, हम कमलवा तुम्हें खाई ले, यहाँ एक रखे भी के ना दिया, हम एका लेव, खाई लेव एके। हाँ, खाए का? चली कालीबा, बहुत दिन होइगा नाहीं मिला है, आज पाइ गन तो खूब लूटब खाइब उनका हम। कालिया भाई, जय राम। जय राम घपाचू, का हाल है? ठीक है। मैकू काका, पाँय लागी। पाँय लागी भैया, पाँय लागी। का हाल है? ठीक है। बैठो घपाचू, इधर ये बैठो। हाँ, बैठ। अरे मुखिया काका का हम देखबे ना करें। मुखिया काका, जय राम। जय राम घपाचू बेटवा, जय राम, जय राम। का हाल है? ठीक है बेटवा सब। दुकनिया कब खोलेउ? अरे दुकान ऐसे कइ लिहन, कोनो मेर बैठे ले बेगारी भरा चार पैसा मिलत है, कोनो मेर जिंदगी कटत है, कोनो मेर के। ठीक है मुखिया चाचा, और का? ठीक है, बैठो बेटवा। अरे कालिया भाई, बहुत दिन के बाद मिले हो, कुछ खवाए वाए दो भाई। का करी भाई, हमरे पास ऐसा पैसा वैसा ना रहा है, बहुत कमी रहा है। क्या एक जने मैकूलाल चाचा आए हैं, सुबह हमार चूना लगाए हुए। अरे तहार सब दुकानी पे उधारे चलते हैं, उधार खवाई दो। अच्छा तो का खइहा? अरे खवाई दो टाफी वाफी, गुटखा उटखा तो खाइत ना है। अच्छा, टफिए खाली खाबा? हाँ, टफिए खाली खाबे। अरे मुखिया काका, इनका टाफी वाफी दे दा, भागे हैं सब यहाँ से। ठीक है, देत है बेटा, ले तू लोग खावा, तोहरे लोगन के दुकान है सब। और कुछ खाए खोए तो बताया। अब कुछ ना खावे। बस? बस, भाई। ठीक है मुखिया काका, तब चलित हम। ठीक है कालिया बेटवा जा, लेकिन हमार 60 रुपए का जो हिसाब उसाब बना कुल जो है, ओका दे दो, ओकरे बाद में जाओ, कोई दिक्कत ना है हमका। अरे मुखिया जी, पगला वगला गो है क्या? 60 रुपया जो हम कुछ खाबे नहीं करें तो? अरे कालिया बेटवा, जौन ई चॉकलेटवा वाकलेटवा खाए हो, वही के 60 रुपया, और कौन 60 रुपया? अरे मुखिया जी, पगलाइ गा का? हम चॉकलेट वॉकलेट ना खाए हैं, झूठे इल्जाम हमरा पे ना लगावा। हम तो खाली चॉकलेट का चखिया है। नाहीं खाया है, ई पूरा डब्बा चॉकलेटवा चाप बहाई दिया, ई पूरा डब्बा खाली होइगा, नाहीं खाया है। अरे राम राम राम, मुखिया चाचा, तू तो बेईमानी पे उतरि आवा। अच्छा मैकूलाल काका, तुहिन बतावा, मूंगफली के दुकान पर जाए, एक ठो मूंगफली उठाए के फोड़ के चखो, ओके पैसा लागत है? ना, पैसा तो नाहीं लागत है। अरे एक ठो मिठाई दुकान पर जाओ, मिठाई तूर के दे से ओका चखा, पैसा लागत है? ना, पैसा तो नाहीं लेत। तुहिन बतावा घपाचू चाचा कि सब्जी दुकाने जाओ, आलू लेव, टमाटर लेव, गोभी लेव, तो मिर्चा और धनिया कह दो कि बहाए दे, तो ओके पैसा लेत हैं? सही कहत है मुखिया चाचा, लड़का सही कहत है। हम खाली चॉकलेट और चखे हैं तो पैसा कैसे मिली? हाँ, हाँ, कालिया बेटवा, चलो ठीक कहा था, तहार बतिया मानित है हम, तो खाली चॉकलेटवा चखा है, लेकिन ये जो घपाचू और मैकूलाल जो खाए बैठे हैं, ये पैसवा के दिया के बा? यहू को पैसा तो हमहिन का चाही। मुखिया काका, इनके पैसा इनसे लेव, इनके पैसा इनसे लेव, हम चली थे अपने घरे। लाओ मैकूलाल, तू पैसा लाओ, जौन अपना खाया हो जौन। मुखिया चाचा, जितना लड़का बोलत गवा, उतना हम दियत गए, खात चला गया। पैसा क्या? हम जाइत है। ला, ला। हिया, हिया, मैकूलाल बेटवा, हिया। जब जेब में 2 रुपया ना रहत है, एक्को कौड़ी नहीं तो दुकान पर ऐसे चले आते, दोबारा ना दिखाई पड़े दुकान पर। भाग, भाग, भाग। तो लाओ, घपाचू बेटवा, तू पैसा दियो अपन जौन कुछ खाए पिए हो जौन। हमें तो कालिया बुलाइन ना, उन्हें खवावत गया, हम खात गया ना, हमरे पैसा ऐसा ना है, हम जाइत है। का है मुखिया चाचा, बहुत प्यार से बुलावत हो। अरे जब ई बताओ हमें। हाँ मुखिया चाचा। जेब में 1 रुपया नाहीं रहत है, दुकान पर ऐसे बप्पा की दुकान समझे है, चले आवत है। अरे ई गाली में सार हमें बजाई दे। ई दुकान है कि पूरा पागलखाना, सारे आए क्रीम खाए चले जाते हैं, पागल बना के रख दीन हमें, जो कुछ हम धरे उठाए रहे हैं घर और सब बोर देन दुकान में। चली फिर अब कुछ दोसर धंधा सोची, दुकान उकान सब बंद करी। हाँ, चली कोनो दोसर धंधा का दुकान उकान बंद कर दी थे। चली थे अब जौन है तालाब वालाब वहाँ कहूँ मछरी उछरी पकड़ी, मार्केट में ले चले, बाजार उजार में बेचबे, भला 100-200 रुपया वहाँ तो कमाबे। हाँ, दुकान मकान में कोनो फायदा नहीं रह जावा। तो हेलो दोस्तों, अगर वीडियो पसंद आया हो तो प्लीज चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें एंड अपने दोस्तों के पास शेयर जरूर करें। अगर आप लोग लाइक करते हैं, शेयर करते हैं, वीडियो को जो है शेयर करते हैं और चैनल को सब्सक्राइब करेंगे तो इससे हमको मोटिवेशन मिलता है, जिससे हमको मदद मिलता है। तो वीडियो में बने रहने के लिए धन्यवाद। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।